बहारो फूल बरसाओ, मेरी पुरबहा आई है, मेरी पुरबहा आई है। अरे बनवारी जी, ऐसे गौते रहबो कि केहू के बोलैबो करबो अपने घरा में कि आवे आरती वारती हमन के उतारे? तब ना देखी था गौते हौ, गौते हौ, एकदम मारे खुशी के एकदम फुलझड़ा भया है। नाई कि लाओ जल्दी से बुलाई, आरती आरती करे, हमन के घर परवेश करावे, चली हमरे अपने रूमे में। अरे हमार तू सोन परैया, काहे तू इतना बेताब हिउ? अब तू ना प्राइवेट नाहीं रह गई, अब परमानेंट के लिए सरकारी मोहर लगाए के तू अपने घरे लिया लेके आई ही, जाने। अब हमेशा हमेशा के लिए हमार होइ गई ही। बियाह कइ लियन तोसे बियाह, त कौनो जल्दबाजी नाहीं बाटे। अभी त पूरा जिंदगी पड़ा है हमन का जिंदगी। अब तू हमरे साथे घूमो, टहरो, उठो, बैठो, खाओ, पियो, मौज मस्ती करो। अब केहू के डर नाहीं रहेगा है, जाने, केहू बोले चोके वाला नाहीं है। जौन मोटकी भैंसिया रही हमरा जिंदगी में, उ तो अपने ही निकरी गई, त केकर डर रही गया पुरबहा? अब तू ना टेंशन लियाओ, चाहे देर हुए, चाहे सबेर हुए, अब तू हमरे साथे चपक सकत हो, किस कइ सकत हो, हमें चुम सकत हो, परेशान ना हो। जानियो, अभी हमें गाय लिए दो, नाच लिए दो, झूम लिए दो, हमें अपन खुशी मनाए लिए दो। अबही तो पूरा हमन का जिंदगी बाकी है। ई बतिया तो सही है बनवारी जी, गाओ गाओ तू, हम नहीं रोकब। अच्छा, ई बताओ पुरबहा, तू हनीमून कहाँ जाए के पसंद करबू? जहाँ तू कह देबू, फलाने वहीं लेके जइहैं तुहाँ। तू बताओ बस, तू जाए कहाँ चाहत हो? गोवा, हम गोवा जावे चाहित है। अरे बाप रे बाप, ऐसन जगह के नाव ले लियो कि हमार करेजवा ठंडा पहुँच गा, ठंडा। जानत हूँ, वह जगहिया जाए के तो हमार सपना है, सपना। तोहरे साथ साथ हमरहू सपनवा पूरा होइ जाई, जानाओ। सपना? हाँ, तब काऊ, हमार सपना बाटे कि अपने मेहरारू का लइ जाए का, छोट कपड़ा पहिराए का, दारू का बाटल लइ का, दूनो जना चियर कइ के गोवा के बीच पे पिया जाई। अब भैंसिया तो हमरा मोट कर रही चाकर का। ऐसन सपना तो हमार कबो के साथे कहूँ पूरा ही नाहीं भय। हरदम भैंसिया खाओ, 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 खाओ लगाए रहत ही। इतनी मोट कर भैंस पड़ गई रही मेरा जिंदगी में पाला, बाप रे बाप। ये हमरे बापावा के नाते, बापावा के नाते हमें जबरदस्ती जाना हमार बियाह करवाई दी ना, वैसे ना, वैसे बियाह करते न, बिल्कुल नाई। बिन देखे, बिन देखे हमन का बियाह तय भय रहा। उ तब बियाह में अपने देखेन कि इतनी मोट का भैंस है, हाय रे बाप रे बाप, हमार कुल सपनवा चकनाचूर होइ गए। त उठ कर भागत रहन हम मंडपवे में की, लेकिन हमार बापवा घर रोक दिहे रहा। इज्जत बचावे के नाते हमसे बियाह कई है ना, वैसे हम बियाह करते, थूकतन ना या थू ना करते ओकरे ऊपर। अब लेकिन बीता पल अब हम याद नहीं करब। अब तू हमें मिल गई ना, आधे जिंदगी सही, कम से कम आधा जिंदगिया हमार खराब से बीता, तो आधा जिंदगिया ता नीक से बीती तोहरे सथवा। अब अपन शौक सपना सब कुछ बुझाई तोहरे साथे, सब कुछ हमार पुरबहा। Darling, love you too, I love you. Goa वाले बीच पे बेबी आंखें मीच के, ठंडी ठंडी बियर पियेंगे दोनों फोटो खींच के। गावा हमरे सथवा। खींच के, खींच के, खींच के बेबी आंखें मीच के, ठंडी ठंडी बियर पियेंगे दोनों फोटो खींच के। आहि रे मोरी मैया रे बपई रे दादा रे दादा, एन्हन कइ दिया खाओ। ई बड़े जाने पुरबहिया से बियाह का लाइन, उहा बड़की जीजी का बिना तलाक वलाक दिहे। आहि रे मोरी मैया, कैसन कलयुग है दादा। यत्ता यत्ता लड़के होइहे बियाह शादी करे लायक, अइये बियाह कइ लाइन पुरबहिया से। उहो बताओ, हम तो सोचत रहेन कि चलो दुनो जनी का लड़ाई झगड़ा कई दिन का बाटे, हरदमे लड़ा करथिन, हरदमे झगड़ा करथिन। अब कई दाईं लइके भागा होइहे पुरबहिया के, लेकिन कब्बो घर में नाई लइके अइहे। लेकिन ये देखो आज, आज हमरे अखिया में जैसे पट्टी पड़ गया हुआ, पट्टी। ई तो बड़े जने घर में लिया लाइन पुरबहिया का, उहो बियाह शादी कइ के। हे बनवारी जी, अब बहुत गोड़वा हमार पिराए लाग, अब चलो ना, बुलाओ ना केहू के, हमरे सब के आरती वारती उतारे तो ठीक है ना, हमरे सब चली ऐसा है। ऐसे कैसे डार्लिंग? ब्याह कइके आई तोसे, भगाए के नाई लाई कि तू ऐसे बिना आरती वारती उतारे घर में लिया ले जाई। तू हमरे घर का लक्ष्मी बने जाती, लक्ष्मी। त यही से आरती उतार के तब तुहे चरणों का जौन काव कहा जाला, रंगा ओइम घुर के तोहार ऐसे ऐसे पैर छापी हमरे घर में। इतना कुल आखिर मनई होते हुए यहू ना करें तो बेकार है। बोलाइत है हम ललकी दखिनहिया दूना चुहटिनियन का, मटकी का दूना बॉडीगार्डवन का, पैर उतरिहैं तोहर आरती बा, देखा कराओ। हाय रे बाप रे बाप, बड़की जीजी वहाँ बिजवक में रोवत गावत बाटी, वरना त ई मामला के पता नाई बाटे। जाई त जल्दी से बताए के लेके आई था, ई बारे में बड़की जीजी के खबर हुए के चाही। जाई त फौरन बतावे, फौरन। या ललकी दखिनहिया रे, ए, आ दूना मिली तोरन कत्ती सरप्राइज लेके आही, सरप्राइज। अब मनहुसवा के ना लिया के लाए, उ हमरे सामने नाई पड़े के चाही। आई थे बड़े जने। या ललकी, हमार सरप्राइज कैसन लाग? अरे बड़े जने, तू पुरवैया से बियाह कइ लिहे, बिना जीजी का तलाक वलाक दिए? जब दिल और दिमाग से निकल गई तो तलाक दिए का कौन जरूरी बात है? जा रे ललकी, जल्दी से पूजा का थरिया ले आओ, आरती कर हमरे पुरबहा का और हमार घर प्रवेश कराओ नया जोड़ा का। हाय रे हमारी मैया रे दादा रे दादा। अब्बे डंडवा उठाए तहर मोरी मैया निकाल ली था, नहीं तो जाते ही कि नहीं जल्दी से थरिया लेके आवत ही पूजवा का। हाँ, जाए तो बड़े जने, जाए तो गुस्सा ना, तुरंत लेके आई था। ई का देखी था हम झिनका का बापा, ई का देखी था? आखिर आई गई मनहुसवा हमरे सामने। सोचा रहन एकर परछाई ना पड़े हमरे पुरबहा के ऊपर, लेकिन ई परी जाथी, कान कैसे मोटकी हाथी नंदनवा। जरूर, जरूर सुंघत सुंघत आई हुई सुंड़वा हथिया काय। दहिजरू पूता, ऊपर से तलाक नाई करे हमसे, अब बियाह कई का चला आया, आ हम ऐसा राब जतावत बाटे, हम मनहूस हई, मनहूस हई हम, का मनहूस रे, तोरी पुरबहिया भतरा काटी मनहूस, हम चला मनहूस बोलाए, पहले अपने आप के निहार ले शीशा में, तब दूसरे भला बुरा कहो, नीक ना आयो कौनो उर से छिनरू दहिजरू पूता, नीक ना आयो तू। देखा तो बाबूजी, देख ले, देख ले तोरे बेटवा के कारनामा, कौन कौन करम कई के आवत है, भाई तो भगते बिगड़ते रहा। अब बियाहो कई के लइके चला आए घरा में, दहिजरा क पूत। अरे दुल्हन, हम्मा ना गरियाओ, हम बात करी थे ना। बाजी, हम तुहे नाई गरियाई थे, हमारे आदत परा बात है। अब का हुई बातचीत कई के, जब दहिजरा पुतवा बियाह कई के चला आए। जाओ हमार बड़े जने, बड़की दीदी की नियत धोखा देबो नाई जानत रहे दादा। अब्बे चुटनिया भुगुट्टा रे, पर काट दे दहिया उठाए के डंडवा, जानू कि नहीं? ना चुपाई मार के खड़ी रहो, ढा खड़ी हूँ। अहीं और आग लगावे, है नहीं का? इतना दिन से हमन के चक्कर चलत रहा, नहीं जाना थी का? आ लिया लाइन तो तरन का मुँह बाई उठाए, महा, महा, खबरी पोत लियो जाए का तो। ते खबरी पोत ले रे दहिजरा पूत, ऐसा करबे ते, ऐसा करबे? बाप महतारी के जीव जारत बाटे रे, बाप महतारी के। जा तू दहिजरू पूत नहीं काय, कहाँ कहाँ तू हमरा कोखी में बैठावा रहे, ई कुल दिना देखावे से अच्छा हम मर काहे नाई गए दादा। अत्ता अत्ता हमरे नाती पोता होई गए हैं कुल, और तू ऐसन ऐसन करम करत बाटे, हाय रे मोरी मैया रे दादा, नाई जाने रहे, नाई जाने रहे, ना तू सौरियम भी मुअर दिया हुआ तन, दहिजरू पूत नहीं का, सौरियम भी मुअर दिया हुआ तन, ई मेर करम करबो हम नाई जानत रहन। अम्मा, हमार जिंदगिया खराब होइगा, हमें ना एक फर्क पड़त बाटा, लेकिन हमरा दू ठो लड़कवन के जिंदगिया खराब होइगा, हमें बहुत फर्क पड़त है अम्मा, बहुत फर्क पड़त है। हम कहाँ जाई दोनों लड़कवन का लइके, कहाँ जाई, कौन नादी नारा धइली कूद के मर जाई। हे भगवान, हमें उठाए ले, जैसे सीता मैया को उठाए लिए रहे, तैसे हमें उठाए ले, हमें नाई जिया खाए। या धरती माता फाटिकाए, फाटिका चली आओ, हमें लिया लेके चली जाओ, हमें समाई लियो अपने अंदर, समाई लियाओ। अरे मटकाओ, जतनी तुम भैंस से होई गई हो, मोटाई का चरबोधक चाड़ होई गई हो, तुम्हें सीता मैया का, ई धरती में तोहरे लिए जगह हवे नाई बाटे। तनी दुबराई जाओ, तब बलाए सीता मैया का, भाई तो सीता मैया तोहर सुने से रही। ए दहिजरा पुतवा, हमार मोटाई बहुत निहारा लेना ते, तोरे मौतिन की यहाँ पर है, बज, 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 बज। हमार बहुत मोटाई ते निहारत है, तो बड़ा नीक है, बड़ा नीक है ते, सत्तर कर्मा हो, बड़ा नीक बाटे। दहिजरू पूता सुटकाऊ, खांची भर कतना खा लिया, लेकिन मोटाई के ना जाने, जब दरुइया चली ना, दिना में चार दाई, तो देह नाई लागी। हम दारू नाई पीत है जाने, दारू नाई पीत है, ना हम से सुटका ही सोई जाते हैं। लेकिन हम तोरे से बने नहीं चाहे, तेरे मुसावा, ए मुसावा दहिजरा पुतवा, रहो ऐसे कोढ़ी बन के, पपहा बन के, रहो, रहो, अब पपहिया के साथे ना खुश रह, हमें नाई कौनो फर्क पड़त बाटे। बस हमें लड़कन के जिंदगी खराब होइगा ना, ये तकलीफ बाटे दिला में। तोरे ऐसे मर्द ना, भगवान केहू का ना दिया, केहू का। तोरे अस मेहरारू तो सबका भगवान दिए कि चुअर का भागे परे मंडप आवे। अब्बे सरऊ नाई का, अब्बे का कहिए बे, हमें खुदे नाई पता है। जा टनटना है, पहिले पता कइ के आयो, पता कइ के आयो कि का करबो हमरे साथ है, तब आयो करे धरे। तब देखिए लड़की दखिनहिया, चुटिनिया, का करत है रे? उठाई डंडवा, उठाई। नहीं अब क्या करे हमन का? करे था, करे था, करे था, गुस्सा ना करे था। बड़की जीजी, हमें माफ कर दिया। तोरे होते हुए हमें तोरे सौतन के आरती उतारे के पड़त है, माफ कर दिया जीजी। कौनो बात नाई रे दखिनहिया, जब हमार भगवनवा करमवे खराब करे रहा, त इहे कुल लिखा बदा हमरे जिंदगी में कि हमार सखी सहेली